एको कदम आगे न जात, एको पैर न चल पाई। अब नाहीं चल जात। काहे का पोतम दर्द होइगा है, का बाढ़ गा है? पोतम दर्द, पोतम दर्द नाहीं होइगा। एको कदम आगे न जाए पाए। अब काहे न जाए पाए? तो का भवा? काहे नहीं चल जात है? हम बताई ना पाए। काहे आगे न जाए? ए, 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 ए। तू बताई ना पाइबा और चल ना पाइबा। ए, तब तो का होइगा, ए? हाँ, तनी मैं ई बात नाहीं है भैया, ई बात नाहीं है। ए भैया, तू काम करबो, हमरे गुर्दा फेफड़ा किडनी में इतना दर्द होई गवा है, अंग अंग में इतना पिरात है कि चला नाहीं जात है। तू काम करबो। दूर हट, दूर हट। ए, ए, कौन काम करेगा? कम से कम तू अपने छिनार वाले मुंह से तनी बार बताइबो, तब तो जान पाइबे। हाँ, बताओ। हमार गोड़ हाथ बहुत पिरात है, तनी भर लगा के दबाई दो भैया। ए भैया, इनके बताओ, यही जवानी में हाथ गोड़ पिरात है। ए, ये बताओ तो हाथ गोड़ दबाई दे भैया, बताओ का करी है? ए, ए, ए भैया, 10 रुपया दीत है और नवरामिंट मंगाई के बढ़िया से हमार मालिश कर दियो भैया, बहुत पिरात है। दीत है 10 रुपया, इन्हें सबका भेज दियो। लेके आए, मालिश कर दियो, हमार बहुत पिरात है भैया, चलत चलत थक गए ना। दे दो भैया। तू यार अपने हाथ गोड़ दबाई दो। काहे ना? हाथ गोड़ तो दबाई, बताओ यार। तो दोस्त हो तो इतना नहीं कर सकते। Oh no! का बा भैया? का बा? यार, तू रो ना, तू रो ना भैया, नवरामिंट मंगाएन है, अबे हम तोहार मालिश किया दीत है, और तू हमार मालिश कर दो, लेटित है, बहुत तेज गोड़ पे हाथ पिरात है भैया, बहुत दर्द है यार, अंग अंग में बहुत पिरात है। ए भैया, कोनो बात नहीं, तुम दोस्त हो ना। हाँ, तो एक काम करो, और पेट के बले चट से लेटो, और हम पट से नहीं, तहार हम हाथ गोड़ दबाई के, एकदम हम तहार मालिश कर दी, मसाज कर दी। हाँ, भैया, लेटी थे। हाँ, लेटो, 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 लेटो। ए भैया, हाँ, भैया। एक काम करो तू, ई बेल्टिया जौन है ना, ई करिकी बेल्टिया निकाल के और बाहर रख दियो, और ई पैंटवा खोल के, आ सरकाई दियो तनी बार धीरे धीरे, और हम तार हियाँ से लइके, हियाँ से लइके पूरा तार मालिश कर दिया है। बताओ, आय? मीजो फाटा जात है, गोड़ नसवा चरचरान जाती है, मिचते ना है, बकवास करत है। मीजो कौन में दोस्त हो यार, दोस्त मरा जाते, देखते ना यार। ए भैया, चड्डी पहने हो, नहीं पहने चड्डी यार? चड्डी पहने हैं। आय, पहने हो ना? चड्डी पहने हैं। तो एक काम कर। ए भैया, एक काम कर दियो, एक काम कर दियो अब तू लेकिन उतारम ना। पैंट उतार दियो। लेकिन उतारम ना, ऐसे ऊपर में मीजो, हाँ, केहू आई जी देख लिया, ना के नजर लग जी, हाँ। ए, नजर लग जाई, तो लौंडिया जौन तोरे नजर लग जाई, बताओ, ए, लौंडिया ना, लौंडा नजर तो लगता है ना। ए, ए, बेला कर मोलिया, बताओ, तो हमने नजर लग जाई, तो लौंडिया बता, कोनो इज्जत लूट ली, बताओ, यार। काहे ना लूट ली, तो देख ली तो लूट ली, तो ही लूट लेबो, दूसरे का कहीं मीजो फटाक से टाइम ना लगावा। हम ना मीजब जावा, ये बताओ, ना मीजब, तो भाई चल लूट लेबो, हम ना मीजब जावा। अच्छा ठीक है, हम बेल्टिया खोले देते, मीजो भैया, मालिश करो फटाक। पैंट ये ना उतारो भैया, मीजो। मीजो, नवरामिंट लिहा आवत हुई, मीजो जल्दी से। Oh no! आ, हथवा मीज, गोड़वा तूर देबे का, गोड़वा से दादा, वैसे पिरात है, और ज्यादा मर्डर में। ए भैया, भैया रे। मजा आवत है। ए, ए दोस्त, ए दोस्त, हाँ। तहार अंग अंग कतना नरम नरम है भाई। तहार वैसे ढेर तो तहार हथवा नरम है। और मजा आवत है। दोस्त होते तोहरे निहायत भयवा, ना तो 4 साल के बाद हो चाहे। आ, का दवाई दीस ना। मर्डर बो। का बा? ठीक है। हम गोड़वा दबा के बहुत बड़े बिचला गोड़वा। ई बताओ भैया, ई गोड़वा हुआ था, अब बिचला गोड़वा का हुआ है? बिचला गोड़वा जब दबाया हुआ भाई, का हुआ है? ई बिचला गोड़वा का नमवा का हुआ है? आय? ओकर नमवा सबके सामने नहीं लिया जाता। अच्छा, ओ वाला हुआ? हाँ। तब बताए नहीं पाओ, मतलब, ए, बिचला गोड़वा बताओ। गोड़वा दबाओ भैया, और कुछ ना, यहाँ परेशान न करो, इससे गोड़ हाथ फाटा जात है। दबाओ फटाक से। तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। भाई, एक बात कही। हाँ, बोल भैया। एक बात कही। हाँ, बता। यार, कसम से बताई थे, तोरे हाथ में जवन जादू है, जवन जादू है कि आज तक इतना कोई हमार गोड़ दबाई से तो हमें इतना आनंद न मिला होई। काश तू लड़की होते हो भाई, काश तू नर नहीं मादा होते हो, तो कसम से बताई थे, चाहे 12 साल इंतजार करे के पड़े, लेकिन तुही से बियाह करी, तुही शादी करी, कसम से बताई, तू का अपन मेहरारू बनाई लिए। तो दोस्त के हत्यारा हो रे। हत्यारा नहीं, दोस्त होए। तू हमसे शादी रचाए का बाटे, ओए? तब? तार इतना गंदा सोच। गंदा सोच नाहीं है, हम अपने मन के विचार बताए ना, तुमसे जो तुमसे प्यार करी थे, इतना हमरे मन मा जौन फीलिंग उठा है। फीलिंग? हाँ, कौन बता फीलिंग का हुआ भैया? फीलिंग? हाँ। जो तू हमारा गोड़ दबाया है ना, हाँ। जो हमारे मन मा विचार उठा है, हमरे मन मा जो विचार उठा है, वो है बताए ना तुमका। अच्छा, ए बाबा, एक काम करो, वो कुल तो आए ना है, हाँ। तार नोरा मंट लेके आए ना है, नहीं, और तो नहीं। हमें पोता पहिया मार दो, किल्ला पिरात बाटे, हमरो बहुत दर्द करत बाटे, ठीक है? अब आम खाई गए रहा, अब बनिवा, वो जौन बनिवा है ना, लाठी लेके दौड़ा ली। दौड़ा ली। अब वो कहीं एक लाठी ऐसे मार दिया काम से नहीं। हाँ भैया, अभी पिरात मगर हम क्यों करना है, पीछे भाई तो रहन, मारी तो खींच के भाई, हाँ। के मारी रे? हाँ, और उन्हों कहीं नोरा मंट दियो ना, वो कुल ना लेके आए। एक काम करो, हम गोड़ वोड़ अपना दबाई पइबा भैया। अब एक काम करो भैया, अब भाग चलो कोनो में घरे, और घरे हरदी तेल गरमाई के और मालिश कराओ भैया। घरे हरदी तेल मालिश कराओ, घरे तुरी है। पिराई का तो किए गोड़ दबाए, गोड़ और दबाई दियो, बहुत पिरात है। हाँ भैया, हमको न दबाई पइबा है, हमार करिहा पिरात, हमार फटा जात है, ठीक है? हाँ, फटा जात है। तो एक काम करो, हाँ। एक काम करो भैया, हमें उठा लेके कोनो में चलो, काहे से अपने बल पर तो हम चल ना पाई, हमार गोड़ बहुत तेज पिरात है। हाँ, चलो ठीक है, हम उठाई दे तो है। उठा लेके चलो। ए भैया, ए भैया, बेल्टवा हमार। हाँ, बेल्ट, हाँ, बेल्टवा उठा ले भैया। ए भैया, ए, ले चलो भैया, ले चलो। ए, रुको, चप्पल पहन ले दियो, 150 का चप्पल लेके आना। 150 का चप्पल? हाँ, 150 का चप्पल भाई, देखो यार, यार। चलो, अच्छा, चलो। हरियर, चलो, हरियर सब बाद में बात करा जी। चलो, हमें लेके चलो घरे। पहन ले दियो। हाय दोस्तों। हाय दोस्तों, कैसे हैं? मस्त होंगे, एंजॉय कर रहे होंगे तो अच्छी बात है। मस्त भी रहना चाहिए और एंजॉय भी करना चाहिए। अगर वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना और एक प्यारा सा कमेंट कर देना भाई। बिल्कुल भाई, कमेंट करो, आप कमेंट नहीं करते हो यार। और सबसे मेन बात तो आप सब्सक्राइब नहीं करते हो यार। सब्सक्राइब करने में ताकत लगती है क्या यार? हल्का सा दबा दो ना यार, उसमें दबाने में क्या जा रहा है, बताओ यार इनको यार। ए भैया, कचकचाई के दाब नहीं देते हो। दाब दो भैया। हाँ, दाब दो, जोर से सब्सक्राइब बढ़ जाए एक थोड़े। और जब तक आप सबका सहयोग ना रहे, तब तक कुछ ना हुए भैया। आप लोग फुल सपोर्ट करो, हम लोग वीडियो ऐसे ही आप सभी के लिए लाते रहेंगे हमेशा, हमेशा के लिए। बिल्कुल भाई, जब तक जान है तब तक वीडियो लाते रहेंगे। आप सबका ऐसे ही सपोर्ट चाहिए, जितना आप सब अपने भाई को सपोर्ट दिए, ऐसे ही सपोर्ट दीजिए और आगे ऐसे ही सपोर्ट देते रहिए। तब तक मिलते हैं भाई लोग नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, वंदे मातरम। लव you, Vande Mataram.